बस बढ़िया नंबर 1 कसम से, ऐसे का कचौआ जूता कौनो साफ न करी, समझू? ए, पॉलिश करा ले, पॉलिश, पॉलिश। जूतवा केतना के पॉलिश करबा? दीदी, इधर आइए, पॉलिश में बहुत महंगा करते हैं। हाँ, तो जिन बोला, हम आ सस्ता। कौन, एक ठिन कराबू, दुइ ठिन? अरे, दोनों करवाओ कि एक नहीं करवाओ? दुइ ठिन कराबू 100 रुपया के और एक ही कराबू 50 रुपया के। लगाओ तो जौन की करवाई ले, इतना महंग पहले नहीं बताओ था। हाँ, तो जा, भाग जाई दूर से। नान का हो रहा? हमारे दुकान में भेज देना। बहुत सस्ता करते हैं। ना, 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 तू कितने की करबा भैया? 5 रुपया। ना। अरे, 5 रुपया, इन 100 मांगे तो इनकी 5 में करबा? ना भैया, तू इतना महंग करत है, उ सस्ता करत है। ना भैया, तू ही करत है। हम सारे खून ना, हमारे धन दौलत मत सही से करा, बताइ देत ही। निक निक करा है काम। दीदी। हाँ। ए, हमका दा, हमका, ना, तू बहुत महंग करत है। कितना करत हो तू? हम 5 रुपये में। हम 4 रुपये में करवा ले जावे था। ला। हाँ, 4 रुपये में, हम 4 रुपये में करबे। अच्छे से होए चाहे, बताइ देत ही। बैठा, बैठा। फ्री में करा दीदी। इधर आओ, फ्री में करा। फ्री में करबा? हमारे लगे आई है। फ्री में करा, फ्री में करा। अच्छा। हमारी दादा, हम फ्री में करा। अब फ्री में करवाऊ हम। ला भैया। ला। सारी मैं धन दौलत चला, तू दोनों के कंपटीशन के चक्कर में हमार जुतवा फ्री में पॉलिश भवा होत बा। इधर सुना, इधर सुना। इन दुन्नो गोड़े फ्री करी है, हाँ। हम चार गोड़े फ्री करवाई। लाए ना है। अपने अम्मा बाबू लिए के आवो, उनका कहीं ठीक बा, लेके आओ भाई। लेके आओ। हम कुल का रे? लेके आओ, का इधर? दा। हाँ। ला। अब ला दे दू जोड़ी। हाँ। फ्री में। हाँ? आइए दीदी, तीन जोड़ी, तीन जोड़ी। हाँ, हाँ, हाँ। हमारी दे, हमारी दे, हम कहते। हम ला, अब लेके आवत है जूतवा, हाँ, ना? लेके आओ, लेके आओ। हाँ, लेके आओ, लेके आओ जल्दी से। ए, पॉलिश करा ले। हम, ला, हम एक ही जोड़ी ये कर दिया ना। दीदी, हम तीन जोड़ी करेंगे। हाँ, चुप। ई का घूरे मसला, ई का हो का? तो करा ना ई काम। हाँ? पॉलिश होए तो कुल साफ ना करबा? ए, नवा नवा हम जूता पॉलिश करे थी। तब नवा जूता हम पॉलिश करे के तभी ना करवाऊ। ई गंधा जा टट्टी लगी का रे? राय दा, वही कह देई। हाँ? वही कह देई, राय दा। ना, ना, अच्छा, हम कह देबे। अच्छा, इधर सुना। हाँ। फ्री में तो करत ही। हाँ। तनी एक भेली गुड़ और एक लोटा पानी दे दे, पी ले, हरियर होइ जाए। कसम से कहत ही, कवन क्रीम लगाई? सस्ता वाला, महंगा वाला, बताओ। अच्छा, अच्छा लगावा। अच्छा, अच्छा। हाँ, महंगा वाला। ना, महंगा वाला पैसा ला, फ्री वाला सस्ता वाला है। ना, ना, फ्री वाला सस्ता। फ्री वाला ला के बनता मस्त वाला पॉलिश। हाँ? हाँ। नहीं, नकली माल है, नकली माल है। नकली माल ना है ना वो। देखो पहले। देखिए। हाँ। ए, उज्जर, उज्जर। उज्जर का सुज्जर हो जाए, करिया से करिया होत है। एकदम चमकी, जूता देखा नहीं है, अंदर हाँ, चमकी। हाँ, हाँ। एकदम चमकत बाटे, एकदम देखा दे। इतना चमकाया? हाँ। सीधे नहीं चमका, हमारे चमका है। झूठ, झूठ के चमका, ना करवा। हाँ, यह तो बढ़िया ही बात है। नहीं, ई कोनो क्रीम बा, थूक थूक के चमकावता। हाँ, हमार लइया का हो तू? इधर सुना। अब देखा, अब देखा कैसे पॉलिश लगावत हैं, देख ली तो थूक बढ़िया लगावत हैं। बढ़िया नंबर के कसम से ऐसे का कचौआ जूता कौनो साफ न करी, समझू? इधर सुना। हाँ। तोरे गाँव में आई है ना, जौन मर्जी का जूता सब फ्री पे देबे। फ्री में कई देबा? हाँ, बोलाई सब, का सबके? हाँ, बोला पूरा गाँव वाला फ्री में कई देबे। आवा, आओ भैया, ले जूता पॉलिश करवाए ला। हाँ, बोला, बोला, सबके, सब बोला, जे, जे होए। ए भैया, चलता, जूता पॉलिश करवाए ला। हाँ भैया। भैया, उधर ना जा। ए भैया, हमारे लगे आवा। ना हो, हमारे लगे। हाँ, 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 हाँ। यार। मस्त, मस्त। सुना पहले, हाँ भैया। जूता हमार नवा पहन लिया। तू कितने में करत है? हम भैया 2 रुपया जूता। ना यार, उधर तू भैया, भैया, हमें 1 रुपया में करा। ना यार, इधर 1 घंटा। ला, करा, करा। अबे नौ जूता है। हम फ्री में कह दे। अरे ना यार, वो क्या करता है? चार जोड़ी फ्री में करा। अरे दे यार। करा, करा। करा, करा। अबे नवा ले। ए, सही बता रे। हम कौन डाल तो तुम धंधा ना चले, ना तो धंधा बेकार करते हैं। का बेटवा है का? बेटवा ना हो यार, ये बदमाशी है, पड़ोसी है। अरे इधर सटा यार, का होता है? तू करा बताई। अबे नवा ले, ठीक भैया, दुकान में पूजा पाठ कहीं में पालिश जा, मोची खिया, ठीक बा? बतावा, दे, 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 पैक कर जाई। ए, ये सार पालिश बेकार लगाए। ना, पैक कर जाई, पैसा वाला बात नहीं, तू काहे फ्री कह रहे? हो गया। का? फ्री ऐसे कहाँ मौका मिले, बतावा इधर सुन ना, ससुर, हम तू लड़बे, कस्टमर फायदा होए, समझे ना? हम तू लड़ाई ना कर, अब की कस्टमर आओ ना, पैसा बराबर लेवा जाए ना, ठीक है? हाँ, अब तू आज बताओ। ए, पॉलिश, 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 पॉलिश। कै रुपये करत है पॉलिश? हाँ? दुनो गोड़े करबा एक खिनी के? एक खिनी के। एक खिनी के, एक खिनी 10 रुपया। और दू खिनी के? 20 रुपया। तू कै रुपये करबा भैया? हम भैया 10 रुपये कर दे। हाँ भैया, ला करा। अब भाई तो का सारे दुनो बराबर हिसाब ले भैया। हाँ भैया, पैसा आवे बस, कमाम तमाम करे। हाँ भैया, करा, करा, करा। कचियावा ना है, सारी विचार हम पलट के हाँ बाबू, कराते जाइए यार, सही से करा रच के। हाँ। ए, हम बढ़िया से कह दे, तो बढ़िया क्रीम लगाओ पाए। कम कर ले कुछ। पैसा ही नहीं, 5 रुपये जोड़ा। 5 रुपये जोड़ा। हाँ, 5 रुपये जोड़ा। हला, का 5 रुपये करा। भैया, हम 2 रुपये में हाँ, ए, भैया, ला। हाँ, यार, ना, 1 रुपया जोड़ा, यार, ला भैया। बता। हाँ, भैया, फ्री है। अरे यार, तू का, हाँ, फ्री में यार, दिन यार, भैया, यार, चप्पल सड़ जाए। हाँ? हाँ। ना, ये यार, सड़े उड़े ना यार, भाई। हाँ। इधर सुना। ओए भैया। हाँ? दे, दे, पैसा लेके आवत है। पैसा लेके आवत है। कब आउबा? आवत है ना। ओ भैया, भाग गए। खुश हो गए। पलटू है तो सारे अब काम बराबर बराबर पैसा ले भाई। हाँ भैया, तो हम ऐसे तो काम ऐसे घुट ले। हाँ, सर, हाँ, हम ये पैसे नहीं करबे, हम जाते बाजारे में। सारे नहीं तो, हाँ, चल सारे, चल, चल दुनो मिले। अब ये ना हो बाजार मेला लागे।